अरे चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा, चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। सैया बिना हे सखिया, सैया बिना हे सखिया, सावन मजा न देगा, चूड़ी, चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। अरे का हो ए करेजा, कहिया आवत हा? सवनवा बीतत चला जात बाटे दादा, दुनिया के मनसेधू आइ गइन मेहरारू के। अबहिन तक तू ना आया, हियाँ अकेले काव करी हम? हमका एकदम इहे जान लियो, अब बर्दाश्त नहीं होत है, जल्दी तू परदेस से आइ जाओ। ए का भा भाई, ऐसन काहे कहत अहा? हम तुहका का बताई, बड़की जिज्जी के मनसेधू आइ गए, ललका जिज्जी के आइ गइन, मझिला का आइ गइन, सझिला का आइ गइन, उतरहा के मनसेधू आइ गवा सऊदिया से, सबके मनसेधू आइ गवा तुहिन का छोड़ के। सब जनी अब देखा तो वहीं ठैठ के बगल से निकर जातिन, केहू जनी बोलती नाई, सब जनी शॉपिंग करत हैं जाए जाए के। हाँ, केहू फैजाबाद, केहू बीकापुर, केहू अयोध्या, केहू कहूँ, केहू कहूँ, सब जनी जाए जाए घूमत हैं अपने मनसेधू से। केहू शिव बाबा जात बा तो केहू कांवर उठावत है। हियाँ अकेले हम परेशान होत हई, बताओ, केहू जनी हमसे बोलबो नाई करतीन। सब एक से एक सामान लेके आवत हैं, एक से एक साड़ी, धोती, कपड़ा, हाँ, चूड़ी, तरकी, सब चीज लेके आवत हैं। हमरे सारे का कौनो चीज जुरते ही नहीं बाटे। अरे हमार जानेमन करेजा, हमार लैला मजनू, तुहिन तो हमार सब कुछ हौ, तो चिंता ना करो, चिंता ना करो, हम आए के बाद तोका सब देवाई देबे। तू कब कहत है हम तोका देवाउब ना, बस ये तो कहत है आवे के बाद देवाई देब। तब की सावन में ये कहत रहे आवे के बाद देवाई देब, तोका आवत हो तइबे ना करे, अब की सावन में ये बता कहत हो। अगर तोहार कौनो चक्कर चलत होए, कौनो झमेला होए तो ओका हमें बताई दियो, देखो हमका फंसाए के ना रखो, ठीक है? अबहिन हमरे तीने के दहरा है, अबहिन तो हम आपन जिंदगी बितावे खातिर खोज लेब कहूँ ना कहूँ से, लेकिन एस बझाए के ना रखो। दुनिया का मनसेधू हर एक त्योहार पे पहुँचत ही, और एक तू अहा कि एको त्योहार पे ना पहुँचता हमरे लगे। ए, ऐसन ना कहा हो हमार जानेमन, बस हम आजे संझा गाड़ी बैठब और कले पहुँच जाब, तू चिंता ना करो। तुका लेके चलब हम घुमाए लाउब, शिव बाबा घुमाए लाउब और फैजाबाद तुका चौकिया दिखाई दियब, सब चीज तुका घुमाए दियब है। ठीक है, गुलाब बाड़ी लेके चलब तुका, गुलाब बाड़ी से जौन मन के तौन खरीद लू, हुआँ एक से एक सामान मिलत है, तू चिंता ना करो, ठीक है, परेशान ना हो दूसरे के देख के। सच्ची कहत हा सलोनी के पापा, आजे बैठत हा? हाँ हो हमार करेजा, आजे बैठत ही। अगर तुका कौनो चीज लिए के हो तो बताइ दियो, लिहे आउब यहाँ से। अरे नहीं, हमका कुछ चाही ना, जौन कुछ लिए हो या उहे लिहे आओ, अब का कही। हाँ, जौन तोहार मन कहे तौन लिहे आयो। तो एक ठी राजस्थानी वाला लहंगा चोली लिहे आओ, हमार बहुत मन करत है पहने का, बड़की जिज्जी मंगाए हैं और ललका जिज्जी अपने नैहरे पाए हैं, बस हमरे ही नाय बाटे, तो हमरे ताईं मंगाए दियो। हाँ। अच्छा, अच्छा, ठीक है, हम ले आउब, ठीक है, परेशान ना हो। तो ये टाइम एक ठी ना, चार ठो ले आउब। अच्छा, ठीक है, तो रखो फिर, हम देख ली, घरे के साफ सफाई तनी कै ली। हाँ, ठीक है, जाओ कै लियो, आ चिंता ना करो। अइहैं आनवैया, हमरे सैया, हम जवैया नाही ना। अइहैं आनवैया, हमरे सैया, हम जवैया नाही ना। जइबो करब तो बोलवैया नाही ना। अइहैं आनवैया, हमरे सैया, हम जवैया नाही ना। अइहैं आनवैया, हमरे सैया, हम जवैया नाही ना। जइबो करब तो हम बोलैया नाही ना। अइहैं आनवैया, हमरे सैया, हम जवैया नाही ना। अइहैं आनवैया, हमरे सैया, हम जवैया नाही ना। रतिया में जब आए फेरिहैं करवटिया, रतिया में जब आए फेरिहैं करवटिया, कभो इधर कभो उधर करिहैं खोदा खोदिया। हर मुड़बो करब तो हम बोलैया नाही ना। अइहैं आनवैया, हमरे सैया, हम जवैया। नजर आवत यहाँ? अरे का बताई हो हमार छोटका ननदो, तहार भैया आवत है, हमार सैया हो, त खुश ना रहब त का करब? अरे दादा, हमहू का बहुत खुशी है, भला 4 साल बाद हमार छोटका भैया आवत है, तहार सैया आवत है। हाँ, नेक चार करिए रे दियो हमरे भैया का। हाँ, 4 साल बाद आवत है हमार भैया का, जान लियो, रिसिवाऊ ना। अरे छोटका ननदो, टेंशन ना लियो टेंशन, जवन जवन कहिहैं तवन तवन देब, तोहरो तहिन थोड़ा बहुत बचाए रहब। हाँ। नाई नाई हे छोटकी भौजी, सवनवा वाला तू ले लू और रक्षाबंधनवा वाला नेक चरवा हमका दे देहू बस। हाँ हो छोटका ननदो, काहे ना दे दियब, रक्षाबंधनवा पे अपने भैये का ले लू तू। अरे भैया हमार हुए, हम तो लेबे करब भैया का, बाकी तुहू ध्यान रखे रहियो। आवा चला, बड़की भौजी बुलावत रहिन तुहू का। अरे चलो चलो, आज तो हमका सब बुलइहैं, जे कभो नाई बोलत रहा उ सुनी ना, तो उहो बुलाई हमका कि हमार मनसेधू घरे आवत बाटे। हाँ। सावन आया, बादल छाए, बुलबुल चहकी, फूल खिले, आने वाले सब आए हैं, लेकिन अब तुम आओगे, लेकिन अब तुम आओगे। ना भी नसीबा होय होय होय, क्या खूब मिला है होय होय, सपनों से भी सुंदर हाय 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 महबूब मिला है। तेरी प्यार मेरी चाहत मेरी रुसवाइयाँ। अरे भगवान, हमार छोटका भैया का आवत है, हमका तो खुशी है ये है, लेकिन हमार भौजी तो कहूँ खुशी से पागल ना होइ जाए। इसलिए इनका ना, इनके दिमाग बटावे खातिर ना झूठ बोल के इनका बड़की भौजी के घरे लेके जाती, मने इनके बड़की जिज्जी के लगे। अब उनके लगे रही है ना, थोड़ा इधर उधर दिमाग बटा रही। अब है ना, काफी दिन के बाद जब इंसान का खुशी मिलत है ना, तो संभाल ना पावत है। हाँ, यही खातिर। लक्ष्मण भैया गया चोटाई, तनी दवाई लावा राम, ओ दवाई लावा राम, कपि दवाई लावा ना। लक्ष्मण भैया गया चोटाई, स्वामी दवाई लावा ना। लक्ष्मण भैया गया चोटाई, कपि दवाई लावा ना। अरे मेघनाथ रावण का बेटा दोहला बाण चलाए, हाय राम, दोहला बाण चलाए। लगे सीन पर आके लक्ष्मण गिरे धरा मुरझाई। हाँ, जल्दी हनुमत का दिया भजाई, ले दवाई आवे ना। हाँ, लक्ष्मण भैया गया चोटाई, कपि दवाई लावा ना। दवाई लावा ना, राम दवाई लावा ना, लहुरा देवरा गया चोटाई, तनी दवाई लावा ना। अरे बाप रे बाप, ई काव काव बनाई ढारत यहाँ बड़की जिज्जी। अरे हमार बड़की जिज्जी, अबहिन त पंचमिया बिहान हुआ, आवाज ही कुल बनाई के धई ढारत यहाँ। जिज्जी, बड़ा महकाए हऊ भाई। रहू हिस्सा बनाए लिहू बड़की जिज्जी, काहे कि अब की बार हमका टाइम नाय मिलत है बनावे का कुछ भी। ए बहिनी, पंचमिया बिहान आए, हमहू जानत हई, लेकिन एका जानती हो, ई सब चीज है टिटिम्मा वाली, बझौला वाली। अब अइहें बहिन बिटिया सब जनी, अब बहिनी 4 दिन पहिले से ना खाओ कौनो चीज बनाए के, त कवन मजा? हाँ, हमरे घरे देखत यहाँ केतना गेद गेदहरा सब बटोराए हैं। बहिन बिटिया बहिनी 4 दिन पहिले आए हैं, तो 4 दिन पहिले से ना खवाई पियाई करे, तो कवन फायदा पंचमिया का? अब वही दिना हमहू पंचा लोग झलुआ झूलब, गीत गौनई गाउब कि बैठ के हियाँ बरहा व्यंजन बनाउब। अरे आज बनाए लिया थई, अब कुछ बिहान बनाए लिया बे, हाँ, पूड़ी तूड़ी आपन, अब कुछ आज बनाए लिया थई, तो यही खातिर बहिनी हमहू नहीं बिहान काव काव बनाउतेन, यही मारा आज बनाए लिया थई सगरो। हाँ, बड़की जीजी सही करती हो, बनाए लियती हो, लेकिन काव करी बड़की जीजी, अब की बार हमका टाइमिये नहीं मिलत है कि कुछ बनाए ली। काहे हो बहिनी, तोका कस टाइम ना मिलता है? कवन हिया तोरे घरे ढेर मनई है कि तोहार नात बात रिश्तेदार आवत है कि तोरे बहिन बिटिया आवत है, केहू तो जात तो नहीं है तोहरे, तुहने न पेट है तोहार गेदहरा, एक ठो बूढ़ी बूढ़ा, और के है तोहार मनसेधुओ तो नहीं है। अरे हमार बड़की जिज्जी, वह तो सबसे बड़ी खुशी है कि हमरे सलोनी के पापा आवत हैं, आज गाड़ी बैठत हैं जिज्जी, तो कुछ मर मीठा लइबे करिहैं आपन, तो यही खातिर कुछ बनावत बनावत नाही जिज्जी। अब जवन अइहैं, जवन कहिहैं उहे गरमा गरम बनाए खवाउब। अब जब तक रहिहैं हमार जिज्जी, इस बसौड़ा बनाए के ना रखब उनके ताईं। हाँ, हमार सलोनी के पापा 4 साल बाद आवत हैं, हमार बड़की जिज्जी, हमका बहुत खुशी भय है। हाँ बहिनी, तोहार सलोनी के पापा आवत है बहिनी, बहुत खुशी है, बहुत खुशी है, हमहू बहुत खुशी है बहिनी। 4 साल बाद मनसेधू आवत बा, इतना दिन लेके दहाड़ा लैले बही यहाँ अकेले बहिनी, हमहू बहुत खुशी है। काम करो तू, रहाई दियो बहिनी, कुछ बनावे का तू अपने मनसेधू के टाइम दियो, बाकी हम सब कुछ बनाए के तोहरे घरे भेजाए दियो बहिनी, तू चिंता ना करो। कहो दखिनहा बहिनी, सुनो कि तोहरे सलोनिया के पापा आवत है। ननद पूत बना रहे तोहार। बड़े दिन के बाद पिया आए हैं हमरे गाँव, सासू जी तोहरा गोड़ लागो, सेठानी तोहरा गोड़ लागो, ननद जी तोहरे गोड़ लागो। अरे बहुत दिनों के बाद पिया आए हैं हमरा गाँव, पड़ोसी तोहरा गोड़ लागो ना, पड़ोसन तोहरे गोड़ लागो ना। ए बड़की, कुछ बनावा ना रे, लाव हम खाई पकौड़िया कौड़िया तनी। हाँ अम्मा, लावत हई, लावत हई। हे बहिनी लोग, तोरे सन बैठो, हम तनी अपनी अम्मा का दई के आवत हई, आई के तो अपनहू सन खावा जाए दो दो चार चार ठो। बहिनी लोग, एतना हमार जियरा तपाई दिहे हैं अब की सब मिल के ना कि जेतना चाही ना। अब की बैठे धान पैती चाहे ना बैठे। हाँ, इहे जान लियो, सूखा ये तरीका से पड़त है, 1 रुपया फूटी कौड़ी हाथे में ना है, और ऑर्डर लगाए देइहे, पानी भराए के धान बैठाए लियो, का जानी कहाँ से। अपन मासू बेच के धान बैठवाए ली। हाँ, दुनिया के धान बैठ जात बा गाँव भरे के मनइन के। खेत पर न परती पड़ी है, कमाए कमाए वन्ही बूढ़ा के वथुम भरिहे रुपया, अब हमका 1 रुपया दिया के ना कहिहे। आ जेतना काम रहे ओका हमरे जिम्मेदारी कइ देइहे। कहाँ से दइ दी आखिर? का कोई डारी जवन दी सबका पैसा कौड़ी? कहाँ कहाँ से मरी जाई, छिंदी कोलिया चली जाई। हाँ, लौनी लरिया कई कई के एक एक काम करा करी थी हम, कहूँ कुछ, कहूँ घर बनाओ, कहूँ दुआर, कहूँ कुछ, कहूँ खटिया, कहूँ मचिया, लेकिन कौनो चीज को ना रह जाता है। 1 रुपया मांग लिया तो हरदम लड़ाई सूझी रहत है। का भाई, अब तू का मुहिला हा? का होई गवा तू का? मम्मी, हमार मूड़ पिरात है, हमरे बुखार भया है, बहुत तेज मूड़ पिरात बा, हमरे ताईं दवाई लाई दिया। कहाँ से दवाई लाई दी? कहाँ से लाई दी दवाई? तहार बाप एक फूटी कौड़ी दिया थिन जवन दवाई लाई दी? कहाँ से लाई आई दवाई? कुल तो कमाए कमाए उन्हीं पर माई के दिया है। जरक पूत इहौ नाई सोचत है कि दू दू तीन तीन ठो गदहरा है, हमार मेहररुआ काव करे, कहाँ से लाए, कहाँ से कमाए, कहाँ से काव करे, एक चीज सोचत है? कुल तो वही अपने माई के दियत है। जाओ वही अपने दादी से मांगो, जाए दिए वनही। कह रहे हो अम्मी, दादी के लगे, दादी से कहे दवाई लाई दिए, दादी कहीं हमरे लगे पैसा नहीं भाई। कहाँ से रहे पैसा? कहाँ से उनके लगे पैसा रहे? अरे जब खाए खाए के चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर खाए खाए के खूब चौराहा पे घूमिहे, केरावा दई दई के जइहे, यहाँ से निकरिहे आवत हई, तो ओकर देख केरावा दई के पहुँच जइहे, चौराहा घूमिहे, चाट, पकौड़ी, समोसा खइहे, तो कहाँ से रह जाए पैसा? ताईं उनका पैसा नाहीं रहत है, हमरे गेद गेदहरे ताईं उनका पैसा नाहीं रहत है, बाकी तो पैसा रहबे करत है। कब तारे बाप के लगे फोन करत है, देखित काव कहत है। हेलो? हाँ, के बोलत हऊ? हम सलोनी के मम्मी बोलत हई, सलोनी के पापा बोलत हा तू? हाँ, का भइस? का भई का? पैसा कौड़ी एको लगाए हा? हाँ, अम्मा से मांगे गए रहे, एको फूटी कौड़ी ना दिए। सलोनी के तबीयत बहुत खराब है, ओकरे बुखार धइ के एकदम तपतियाए बाटे। और एको पैसा बाई नाई घरे में, कहाँ से दवाई दरपन लेके आई ओकरे ताईं? अरे तो अब हियाँ से हम काव करी? बुखार बा, लइ आओ कहूँ से दवाई दरपन, उधारी कर्जा मांग के। जिंदगी भर उधारिये कर्जा मांगब, जवन तू कमात हा कहाँ धरे हा? एको रुपया आवत हमरे हाथे? कहे सुने के 4 साल से गए हा बम्बई कमाए, अबहिन तक आया ना है। अब कुल कमाइया कहाँ चला जात है? हुआँ हमरे सौतनिया के लगा लुटाई दिए थे कि हमरे बुढ़िया के सब दई दिया था। देखा, ज्यादा बोलो ना, ठीक है? उड़ावत ना है कहूँ, जानत हुआ कि उड़ाई दियत है। बाकी अबहिन हमरे लगे पैसा ना बा, देख लियो आपन, कर्जा बिनिया लेके कराई दियो दवाई। बिनिया लेके कराई दियो, कहाँ ले कर्जा भरी हम? अक्को कौड़ी दिए थे फूटी कि जेकर कर्जा लिहे रही वही के दई आई? जैसे एक दाईं ले ली थी, जब ओकर दियत नाही तो मांगत बनत वैसे दोबारा मुँह देखावे की इच्छा हुआ थे। बड़की जिज्जी से 1000 रुपया लिए आई हो, दखिनहा बहिनी से ले आई 1500 रुपया, कैसे मांगे जाई हम गाँव में? नहीं जानते हो, रखा, हमें काम करे का है, ठीक बा? हियाँ तोहार बकवास हमें ना सुने के टाइम है। लागत है, लागत बा हमका तोहार माई पहिलन फोन कइके भर दिहे है तोहका। हाँ, तबे कौनो मतलब ना है। तोहरे कचकच बाजी से तो हम एकदम परेशान होइ गए हई। तू एक काम करो, फोन रखो, हमसे तुसे कौनो मतलब ना बा, जवन मन कहे तवन करो तू। हाँ, कौनो मतलब ना बा? काहे नहीं कौनो मतलब बा? तब तो मतलब रहा, जब चार चार ठो गदहरा होइ गए तब तुका कौनो मतलब ना बाटे। एक काम करो, तू अपन गदहरा लियो यहीं, देखो भालो, हम चलत हई। इन दुनिया बहुत फैल बा हमरे ताईं। अच्छा रखा, बकवास ना करो, ठीक है? यहाँ सारे हमका काम करे का दिन भे, यहाँ फोन कइके परपंच रचिहे देश भरे के। माई तो कमे रची थई परपंच, अपने माई के ना देखते। कम से कम एक दाईं फोन कइके कह दियो कि गदहरा तबीयत खराब भे बा, ओकरे ताईं तो दे दिया करे पैसा कौड़ी, 1 रुपया देती लेती नहीं। तो ठीक बा, रखा, जौन मन कहे तौन करा। माई, मरा मार भौजी, जवन मन कहे तवन करे, तोहार बाप फोन कइके कहे हैं। हाँ, तो मरो, जब हमरे लगे फूटी कौड़ी ना बा तो कहाँ से तोहार दवाई दर्पण कराए दी हम, जब केहू के मुँह डुआह ना फूटी कौड़ी ना दियत है। अब एक जने वे निबहुर काटुक लगे उनका फोन करे, तो वे कहत है हमसे तुसे कौनो मतलब ना बा, जवन मन कहे तवन करो। अब बुढ़ंचो कहत है हम कहाँ से दे दी, हमरे लगे फूटी कौड़ी ना बाटे। अरे बतावा ले बहिनी, यस कहे के चाही, गेदहरा देखो कांपत है, बीमार से एकदम परेशान भया है, ऐसे ही कहे के चाही तोरे बूढ़ा का। हियाँ एक एक दादी दादा दुनिया में पड़ा है, जू निकाल के दे दिए गेदहरन ताइन, अब ऐसे कह दियती हैं। ए बहिनी, का बताई, का बताई बहिनी, अब तक अपने बुढ़िया का भूजिस, तापिस, खाइस, चुरइस, अब हमरे जियरा का लपटियान बा। हाँ, अब हमरे जियरा खाबो, हमका भूजत खात बाटे, तपावत बा। बहिनी, कहे के नाय चाही, कहे के नाय चाही बहिनी। पहिले ये हमरे घर का पिछवा एक ठी छोट भरे कमरा रहा है, आ बुढ़िया का वही में बंद कई दियत रही है। आ दिनों के दिन बहिनी पूरा गांव टोला मोहल्ला के मनई उनका देखत नाय रही न, महीना महीना बीत जाए, वही में उनका दुई कवर दे दिए खाए का, उहे खाए लिए वही में कहरे पड़ी रहे। हैं? जानी पेट काटे रहे उनके, तवन होस पेट कटत कटत उनके बेचारों के मरिन गई, चलिन बस इन खाए के सुख नाय जानिन। जानी, अब उहे करमवा हमरे सथवा करत बाटे। कहल बर्दाश्त करी बहिनी, कहल बर्दाश्त करी, अपने ऊपर ले बर्दाश्त कर लिए, लेकिन एक गेदहरन ताइन कैसे बर्दाश्त करी? अब का करी, कहाँ लेके जाई एका बिना पैसा कौड़ी के? अरे ललका जीजी, हम तो आए रहे, बड़की जीजी कहिन है कि अपन जाओ बुलाए लाओ ललकी का, और का कहथिन चला चली जाए मिलके झलुआ झूला जाए। हाँ, तवन बड़की उहे कहा बाटे तोरे बहिनी घरे तोरे जरक बड़ी सांसत है और कुछु नहीं। हाँ, का बताई, देखे में बउरैया आवे पाँचों पीर उहे हाल। का बताई बहिनी, हमरे जरक बहुत सांसत है और का बताई। लेकिन चला आवा चली वैसे झलुआ उलुआ झूला जाए ना होए अब्बे वैसे वहीं कलुआ होए अब्बे लइके पठाई दवाई का। काव करी, काव करी बहिनी, अब्बे केस कर्जा बिनी आली ना होए अब्बे जिज्जिन से वहीं मांगी 100-50 रुपया दे दही का तैन दवाइया भरे के लई आई थी। अच्छी सलोनी, तो कपड़ा उपड़ा तंची चेंज कर लियो, अब हम भैया के पठावत है कल्लू का। आ लइके साइकिल पे बैठाए के पैसा लेके पटे चली जाओ दवाई का। लिए चली आओ दे खुराक, ठीक है? ठीक है मम्मी। चला हाँ बहिनी, चलत है। कब तक आपन भूजब तपईब आपन जिंदगी, कब तक सत्यानाश करब? न केहू बोले का, न बैठे का, न हंसे का, न कुछु, न कुछु। दिनों रात यही तो बीत जात बाटे हमार। तोका भगवती लूटा हैया काटो कलुआऊ। तू हियाँ आके बैठा, तोसे कहा ना कि सलोनिया के लेके चला जाए दवाई का। तो तू हियाँ पहले से झलुआ झुलन टापे बैठा है। ए ललकी, काहे इतना बिगड़ी है, मार दांत पीसत हईस? दांत पीसे वाली मेहरारू के देखे मार देह जरत, या जान लियो। आखिर तोहरे लगे न रहे, हमरे लगे न रहे, तो केकरे लगे रहे उ? बताओ, गेद गेदहरा हुए, अपनहिन के लगे तो दौड़ी है। बड़की जीजी तो जनती ना, जनती ना, हरदम ई बुढ़िया के लगे घुसरा रही है। 1 रुपया जब मांगिए ना तो मिले ना, माहुर खाए के मर जाए, छीन दवाई जाए। कौनो बात ना है, तो दिमाग एकदम ठंडा रख, दिमाग ठंडा रख, अब हम दे दे पैसा लेके जाइस दवाई का, ठीक है? लेकिन बोल ना। देखी ललका जीजी, हम कहे ना बड़की जीजी दे दई है, चलो का ठीक कजरी वजरी गाओ, हाँ। हमेशा वही दतकर्रे में ना रहा करो, ठीक है? तनी जीवन का आनंद लिया करो। अरे पूड़ी कचौड़ी के जवाना बनायो, पूड़ी कचौड़ी के जवाना बनायो, सैया मोरे जियवै महल बीच अंदर, गले में बांधे रुमलिया ना। अरे सैया मोरे जियवै महल बीच अंदर, गले में बांधे रुमलिया ना। अरे लौंग इलायची कबीरा जोराया। बीरन भैया आवे या ना वैया हो सवनवा मा, ना जइबै ननदी। चाहे भैया रूठे चाहे जाए हो सवनवा मा, ना जइबै ननदी। बीरन भैया आवे अनवैया हो सवनवा मा, ना जइबै ननदी। चाहे भैया रूठे चाहे जाए हो सवनवा मा, ना जइबै ननदी। बीरन भैया आवे अनवैया हो सवनवा मा, ना जइबै ननदी। ए हमार बड़की जीजी, अब तोहरे सवन झूलत जा, हमका जाए दिया, ठीक है? नहीं तो हमार सलोनिया इहे जान लो एकदम बुखार से तपत है बड़की जीजी, और बीमार ज्यादा होइ जाए तो इहे जान लो बिटिया हमार उहे तनी करतबी बा, कह धैलिए त हमें हल्का पड़त है, नहीं तो जान लो हमार नौबत आई जात है। अत्ते दहिजरा पुतवा कलुआ चल, चल ओका लेके चल दवाई का। चलो मम्मी। आवा है सवनवा कि आवा आवा अरे मोरी भौजी, लैला न हरी हरी चूड़िया। आवा है सवनवा कि आवा आवा अरे मोरी भौजी, लैला न हरी हरी चूड़िया। आवा है सवनवा। लाल गुलाबी पीली नीली हरी है कितनी प्यारी प्यारी। अरे सज जाए जो हाथ में तेरे, लगो तू मेरी साली। कि आवा है सवनवा, कि आवा आवा अरे मोरे भौजी, लैला न हरी हरी चूड़ी। आवा है सवनवा। अरे आई गवा हो भौजी लोग, हरी हरी चूड़ी, ए सावन में आई जाओ, लइ लियो भौजी। कहाँ गऊ हो भौजी लोग, आओ जल्दी, आओ आओ, तहार देवरा चूड़ी लेके आए बा गाँव मोहल्ला के। आओ आओ सब जनी चूड़ी लइ लियो, खोला अपन अपन केवाड़ी। लैला हो छोटकी भौजी, बड़की भौजी, मझिला भौजी, सझिला भौजी, बढ़िया बढ़िया चूड़ी, डिजाइनदार मॉडल वाली चूड़ी, हरी हरी चूड़ी। अरे ये ललकी, ललकी, दखिनाही रे, एक ललकी, कहाँ है? अरे कुल्हिन बोलत ना आया है एक्को मिला। अरे ये देख रे, बहरवा चूड़ी वाला आए बाटे, ललकी। अब आई बड़की जीजी। ए, देखती नाई बहरवा, देखो जाना लागत है चूड़ी वाला आई बाटे। नाही बड़की जीजी, अबहिन किहे तो हम बहरवा से आवत है, केहू नाई बहरवा देखात रहा है, तुमका कहाँ चूड़ी वाला सुनाई पड़ गवा? ए नाही रे दखिनाही, आए बाय चूड़ी वाला, जा जाई के देख चल। नाही हो बड़की जीजी, चूड़ी उड़ी वाला नाई आए बाटे, हमहू अगोरत है चूड़िए वाले का कि आई जाते तो हमहू चूड़ी लिया कर रहा बड़की जीजी, जब से सावन लाग गया है चूड़ी अबहिन हरियरका वाला पहिने नाई। इहे सोचत है आई जाए चूड़िहरवा तो लइ लीत, लेकिन कउनो मरिजाई सेती देखाते नाई है, ना चूड़िहरवे ना बिसतीवे। नाही रे दखिनाही, जा जाए के देख चाहे, अबहिन के गावत रहा चूड़िहरवा। अगहन मजा न देगा, भादों मजा न देगा, अगहन मजा न देगा, भादों मजा न देगा। चूड़ी बिना हे भौजी, चूड़ी बिना हे भौजी, सावन मजा न देगा। अगहन, हाय हाय, अगहन मजा न देगा, भादों मजा न देगा। अगहन मजा न देगा, भादों मजा न देगा। अरे आवा हो भौजी लोग, लइ लियो हरी हरी चूड़ी डिजाइनदार। कहाँ हया हो भौजी लोग, छोटका बड़का मझिला सझिला? अरे हाँ तो हो बड़की जीजी, हे देखा फुरै चूड़िया वाले आया हैं। अरे हो भैया, बड़े ढेर दिन के बाद आया चूड़ी वाले, कैसे दिहा चूड़िया? आओ आओ हमार भौजी, आओ आओ, लइ लिया चूड़ी। देखो डिजाइनदार चूड़ी लइके आ है तोहरे सावन के मारा, केतना बढ़िया बढ़िया चूड़ी लाई। आओ आओ भौजी, आओ लियो। ए भैया, रेटवा बताओ, रेटवा चूड़िया के। ए भौजी, देखो केतना नीक नीक चूड़ी लइके आ है। देखो अलग अलग डिजाइन बा चूड़ी के, अलग अलग रेट बा। जवन चूड़ी लिए के होए बताओ, वही के रेट बताए दी हम। अरे बाप रे बाप, ये देख रे दखिनाही, केतना नीक नीक चूड़िया लइके आए हैं, देखत हइस? इहे मना कहत है कि कुल लइ लिए चूड़िया राम थे। केतना नीक नीक चूड़ी है, देख केतना बढ़िया बढ़िया कुल कलर के। यही हमार बड़की जीजी, हो देखो जीजी, हमरे सड़िया पर के सटा मिल गवा, मिल गवा जीजी। वह देखा हरियर हरियर बाटे हमरे सड़िया खान, हम तो इहे वाला लेबे। हाँ, हम इहे वाला लेब, जवन हरियर का हरियर का चूड़ी है, नीक नीक लागत बा, अब पर डिजाइन बना है बढ़िया बढ़िया। जा दखिनैहा, उहे हम कब्बे से देखत रहे, वही हमार नजरिया कब से गड़ा रहा है। हम सोचते रहे कि उहे लिए का, लेकिन तू पहिले ही न करे ताइन मुँह बाय दिहु हच से। जा हमार बड़की जिज्जी, लेकिन तू तो वहरिया ताकत रही है, कहाँ हररकी चुड़िया देखत रही है? अरे काहे हम हरियन ताकत रहे हैं, हम कब से वही पर नजर गड़ाए के बैठी रहे हैं कि अब्बे हम उहे वाला लियबे, तवन हच से तुही बोल दिहो कि हमका उहे वाली चाही। राम जाने जौने चिजिया क हमार मना कहत है वही चिजिया का तू भई और ललका भई, दुइनो जनी वही चिजिया का अटक जाती हो हथवा गोड़वा धोई के। अरे भौजी, तोरे समान झगड़ा लड़त ना जाओ, ठीक है? यक्के मई का यक्के सेट ना है, हमरे लगे कऊ सेट है, दुइनो जनी के यक्के सेट पसंद है, तो वही मई के दुइनो जनी लइ लियो। हमरे लगे यक्के सेट ना है, वही यक्के चुड़िया मई के कई सेट रखे है। हाँ। अरे तब तो फिर ठीक है भैया चुड़िया, तब तो ठीक है। ले लियो भौजी, कवन वाला लियबियो? अरे भैया, हररका तो नीके लागत है, लेकिन हमका कम जमत है हररका। हमका हऊ ललका वाला ज्यादा नीक लागत है हररका से। देखत हऊ बहिनी लोग, जब हम कहेउ कि हररकी हमका नीक है, त बड़की जीजी जानी कि हमरे लगे बस ओकरे लगे यक्कही सेट है हररकी के, त इनका हररका नीक लागत है। और अब जब कहि दिहिस कि नाही यक्के सेट नाय है, दुइ चार सेट है, लइ लियो, तो अब कहती है हमका हररका नहीं ललका नीक लागत है। इतनी है मशीन परसन तपही यहाँ है ना कि जितना चाही ना। हाँ, परसन तप हरे ऐसे ही ना है, भैंस होइ गए हैं, परसन तापे से होइ गए हैं। अरे हमार बड़की जीजी, अकेले अकेले सब चुड़िया खरीद लेबे यहाँ का? यक्का आखर बताइयो ना कि हाँ चल के लाई लिया चुड़िया। अकेले अकेले मार लूट डारत यहाँ। सही हुआ थी देवरान जेठान, कौनो नीक चीज आई जात है तो ओकरे ताई नहीं बोलतीन, और कहूँ जब कौनो बेकार रहे ना तो ओकरे ताई सजुअग डारथिन। ए जा ललका बहिनी, हम त सोची कि तोहरे वरिया से वैसे आवत है चुड़ियार भैया, त खरीद लिहे होबू। अब बलावत त बलैबे करे दुइ चार आखर, लेकिन हम कहो कई जान खरीद वरीद लिहे होइया, यही खातिर नाई बोलत है, त का बलाई तुमका? अरे जा हमार बड़की जीजी, आज तक कभो अकेल कौनो चीज खरीदे रहे हैं? बतावा, तोहरे सन के बिना बताएन हम चूड़ी खरीद लेबे? मने आज तक जब एक ठी सुई तहत ले ना तोहरे सन के बिना कहे खरीदे है, त चूड़ी अकेला खरीद के का करब बड़की जीजी? आय मने बतावा आखिर, लेकिन तोहरे सन बड़ा ज्यादा धोखेबाज निकर गया। मने हम अइबहु नाई करे, हम अकेले अकेल खरीद खरीद पहिनबे यहाँ का सब जनी समनवा में? अरे तो बहिनी का हियाँ हम बहुत देर से थोड़ी ना उ करत हई, हमहू तो बहिन की है उता है हमरे सथवे तो दखिनैया आई, कौनो हियाँ हम लइके धई थोड़ी ना लिहे हई। अरे तुहू लइ लियो, हमहू लइ लियो, अमन कवन बात है? अरे तो अउती ना ललका जीजी, लियती ना जतना चूड़ी लिए हुए, कौनो हियाँ का हमरे सन के रुपया पैसा से लियबू? अब तो मौके पाइन गए हऊ, लइ लियो जतना लिए हुए, कौनो हियाँ एक दुई तोला थोड़ी लाए हैं, चुड़िए चुड़िए धरा बा, जतना मन कहे उतना लइ लिया तू, इह तना बा हमरे सन लइके गए धई आया। अरे बड़की जीजी, इतना नीक नीक चूड़ी बाटे, इतना नीक नीक कि इहे मन कहत है सब चूड़िया लइ ली राम धे, इतना बढ़िया बढ़िया चूड़ी। हई देखो गुलबकी वाली बड़की जीजी, इहो हमरे साड़ी पे सेट बैठत है। हई हररकी वाली बैठत है बड़की जीजी, कमन कमन लइ ली। अरे ललका जीजी, बड़काऊ हइये ना है, केका देखाइबू पहिन पहिन के? दखिनहा बड़काऊ ना है त का हियाँ केहू हइये नहीं बाटे हमरे देखावे खातिर? अरे काहे नाय बाटे, काहे नाय बाटे? देवरा जेठ सास ससुर हमरे यहाँ हैं, अब बड़काऊ आए जइहें, हैं? कौनो अबही ना यहाँ अइबे ना करिहें, रखिया ले अइबे करिहें। हाँ, और का, अपने दीदी से राखी बंधावे, उनका नियक चार करियरे दिए आइन जइहें। जान थैया यहाँ कुल। और का ललका जीजी? ए भौजी, लावा दिया, रुपया दिया और लइके जाओ पूरा ठेला सहित चूड़ी। हमहू पाई बेचस छुट्टी, जाई अपने घरे। अरे भगते भैया, एक डिब्बा चूड़ी खरीदे ताईं रुपया ना है, तू कहत हा पूरा ठेला लइ लियो चूड़ी के, पैसा दइ दियो। भागे बौराने जवन मने ई बात कहो। अरे भौजी, रुपया तोहरे बहुत है, खाली तू सिरजबई करत हिउ। अरे देखत हा बहिनी लोग, ऐसे हमरे गउँवा वाले कहथिन, ऐसे नातव बातव कहथिन हमका कि रुपया बहुत है, तोहरे बहुत रुपया है, लेकिन हमका काहे नाई पता चलत कि हमार रुपयवा कहाँ बाय कुल। खैर छोड़ा ई सब बात, झिनकुआ के बप्पा के थैली में से चोराए चोराए के 100-50 रुपया बटुअरे हई, 1500 रुपया इकट्ठा होई गए बाटे। लावा वही खरीद ली, जे जवन कहत है कहाई दियो ओका। मनई के मुँह बाजा, आ नीक लागे त मिले खाजा, नाहीं त मिले चाटा। अरे बहिनी लोग, तोहरे समन अकेला अकेला लाई लियत यहाँ हो सबरा चुड़िया, हमहू का लियाई दियो। हे, ई ललकी वाली बहुत नीक लागत है, इहे हम लियबै। ललकी हमहू के नीक लागत है, ओका का करे लियबू, ओका हम लियबै, हमका नीक लागत है, पहिले हमका नीक लाग है। हमका तो ई हररका नीक लागत बा, हम इहे हररका लियबै, हमरे साड़ी पे बढ़िया मैचो कई दे। अरे भैया, बकी हरियर हरियर साड़ी हमका दिहे हैं, आ इहे हररका चूड़ी हमहू खरीदब, हररका हमका बहुत नीक लागत है। ओ चटकीला बहिनी, जवन हमरे समन कहत ही उहे तुमका नीक लागत है? अरे उठाइ लियो पूरा ठेला लइके चली जाओ, ठीक है? जौने हमरे सामान कहत है ई नीक लागत बा, ओका छोड़ के ऊ नीक लागत बा, ओका छोड़ के ऊ नीक लागत बा। तावा ले, सोचो कि हरियरका लइ लिया बा, चार दर्जन बा, दुई दर्जन हम लइ लिया बा अपने ताई, आ दुई दर्जन लइ लिया अपने ननद के ताई। हाँ, त्योहारी पहुँचावे का हरियर हरियर साड़ी अपने ताई लिहा, हरियर हरियर साड़ी अपने ननदे के ताई लिहा। तवन इनका टूटी पर गया है। अरे आए रही परसौना देखाई दिया इनका, तो सोचा तो है नंद नंदुआई का नाई खुश करी हम। तो तू काहे इतना फिकर करत हऊ? हमारा तो नंदुआ हमहू दई दिया बाय, ठीक है? अच्छा ठीक है भैया, तू हमका यह ललका चूड़ी दई दियो। भैया ललका चूड़ी हमका दियो, ललका हम खरीदत हई अपने छोटकी ननदिया के ताइन, ओकरा ताइन लाल लाल साड़ी खरीदे हई। मरी जाओ तू, मरी जाओ, ऐसे मरी जाओ कूट कूट के, ठीक है? लइ लिया तू ठेला भर चूड़ी। चला हो बड़की जीजी, इनका लिया दिया भतार काटा का, इनका पूर पड़ गया, अपने सामान बाद में लइ लिया जाए। ए दादा, भौजी लोग तोहरा सामान लड़त ना जाओ, लड़त ना जाओ दादा, कि एक जनी कह के लाई लियाओ। नहीं, तू अपन धरे रहो और दिया इनका चटकीला का, इनका ढीड़ा भर दिया चूड़ी से, पहनाए दिया खूब ऊपर से नीचे तक का। हाँ, हमरा सामान बाद में लइ लिया बा। जुड़ान तोहार छाती, लइ लियो, हमरा सामान जात है। ले लिया भौजी, कवन चूड़ी लेबू? बक तो का भगवती माई फूंके पड़े लइ जाए, जब उनके सामान ना ली तो हम लइके का करब चूड़ी तरकी? धरे रहो तू अपन चूड़ी, लइ जाओ। अरे मोरी मैया, जवन मेहरारू झमियाला दादा, ए भगवान, कि एकर मुँह देख के आज निकरा रहे हैं। यस मेहरारू के पाला न पड़े, कैसे इनके मनसेधू लोग जियत हई हैं। जब हम आधा घंटा में उबियाए गए, तो कैसे इनके मनसेधुआ इनका झियलत हई हैं दादा। अपने सुस्मितिया के माई के हम झुठाइन बोला करी थी। इनके तीन के चारों जनी के से त ठीक है हमार मेहरारू। दादा, हम तो ओका बिना मतलबे के चिल्ला करत हूँ।